देखा बूढ़ा के, इहे हम इनकर कलाकारी कुल देखत रहे हैं कि हम जब उतरी रहे अपने, हम घरे नैहरे से लियाए रहे जौन है, इहे का बोल जात है, मैक्सी पहिने बदे, जींस पहिने बदे, सूटे, हम तो सूटवे सोचे पहिने के मिल जाए। इतनी गर्मी में जिंदगी नरक होइ जात बाटे, लेकिन हमरे दाई कहें कि ई जोलहनियन के नाय पहिनबू, ई हमरे घरे ना चले, हमरे घरे तौर तरीके ना चले। लेकिन देखत है, जब तोहरी छोटकी पतोह आए, वही के पीछे, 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 पीछे नौटंकी, जैसे लागत है कि दहेजे के नाते उनका ज्यादा दहेज लेके आई हैं। 10 लाख मुँह में ठूस देहें, जैसे लागत है। जितना हमार बाप महतारी इज्जत केहेन, मान सम्मान केहेन है, उतना केहू करे ना होई। लेकिन देखत है, वही के पीछे, पीछे वही के लड़किया, बच्चा, जौन कुछ होए, वही कुल थिमइहिन। और उ देखत ही, अब तो हो जींसो पहिनत हइन, सूट पहिनत हइन, मैक्सी पहिनत हइन, दकवन नाइट डे होत ह, रोज डे होत ह, कुल पहिनत हइन। और हमार सरवा, हम तो सिर्फ सोचे गर्मी के समय रहा है, कहो कितनी अथाह गर्मी पड़त रही, हम सोचे रहे कम से कम सब देखत रहे, सब जात रहे नाइट ड्रेस लेके, दकवन ड्रेस लेके पहिनत रहे, हम सोचे हम सूटवे पहिने के पाए जाबे। एक जने हमार कौनो बात नाहीं सुनतन, का जनी कहाँ गए। देखा, मुँह सोचत ही है कि अइसन सास भगवान करे दुई खप्पन वाली सास केहू के न दें। का भा, कि बड़ी उदास हो बैठी हो? हाँ? क्या अब होवा, का कही हम? हाँ। का उदास हम न होए, मेरे टेंशन नाहीं होते कौनो चीज के। का भा? एक जमाना रहा, हम जब उतरी रहे, हम सूटे पहने भी उतना तरसत रहे ना, बाहर वो भय वहीन देखत है, लोअर टी शर्ट पहन के चलत ही नहीं। अरे। तब तो हमार एको बात नाहीं सुने है। तुहे तो देखी, तुहे भयो के पीछे लाग रहा बा। वो पहिने त कुल पहिने। हम कहे, तोका परिवार जोग होई, हमें परिवार जोग होई, हमरे माथे परिवार लाग बाटे। अब उनके माथे ना केहू कहा जब तक परिवार जोग होई बाटे। अब हमारा जो नहीं बात न सुनबो, तोहार आँख न खुले। अरे, वो नए जमाना के ही ना। का हम 80 साल के जमाना के रहे हैं? वो 8 साल पुराना है उनसे। 8 साल पुरान होते, ओसे क्या होत? का हम 80 साल के होइ गए? ले। अब 8 साल। अरे, तू अपने माई के आगे कभो बोली न पउबा। तो माई का हमारे मुँह पकड़े हैं। तू अपने माई के आगे बोली न पउबा कि वही देखत है, तोहार वही छोट भाई हैं, तोहार कौनो थोड़ा करते बैलू। अपने मेहरारू के जींस पहनत हन, लोअर पहने आवत हन। देखते ही कभी नहीं यही नहीं है। आ लोअर टी शर्ट पहन देखते ही खटिए पे सब सामने बैठत हैं। हमार अगर बस पल्ला गिर जात रही, बाप रे बाप। चिल्लाता पल्ला ना गिरे, जगदत्त का हाथी गिर गई। ए, ओकर उहे संस्कार है, इज्जत नाहीं करना तो हम अगुआ हुए, हुए। अब चुप रहा, इससे फला जिन, हम तोहार कुछ से फला गाँव जाने के आदमी संस्कार भूल जाए। तोहार माई पहले, अब तोहार माई ने आई बोला था, इन्हें कुआ करब तो हो, आछो, आछो, सबेर भत काजू, बादाम, पिसुआ, नाश्ता पे नाश्ता, दमे पे दम, हम सरवारे हमें नेनुआ के सब्जी और रोटी खियाए रहे। ए, कहाँ नाई बा, लागत बा, गाय के लातो से। तू कवन लागत गाय में आई, अब तोके के रोके का, का बैठा? तू तो हरवाही करे बैठा। अरे हरवाही नाई करे बैठे है। वो भाइन के थामा था, भाइन को थामा भी दो पगलान हा बैठे है घरे। हमार दू ठो लड़के बच्चे इतना बड़ा बड़ा होइ गए हैं। हमार बिटिया कहो तरसता, हाँ, उनकी गए कपड़ा मांग के लेके वही कपड़ा पहने आए हैं। बेटवा हो देखत है, बाटे, ये मजबूरी में देखत है, मैक्सी पहने, नहीं, मुँह बिचकी मारा करत ही। वही छोटकी पतोह के लेके देखत है, मुँह बिचकी मारत ही। ओरे, वही छोटकी पतोह लोअर जींस पहने, वो को ना देखत है, कुछ बोलत ही। उनका देखत है, लियाए नाश्ता में पकौड़ी, चाय और वो ठंडा दोपहर के मारत स्प्राइट, कहत है, स्प्राइट पे छाय करत बाटे, हमें सुनावत है हमका। अरे तो शहरी यही जींस पैंट तो पहरबे के, की पहरे? हम तो फिर गाँव कहीं ना पहिर पाऊ, वहाँ से अंदर लाज शरम बाटे गाँव चुप रहा, सेफला जिन तू। इनमें सेफला वाली बात ना है बाटे, संस्कार हमारे द्वारा माता बाप ये रहे हैं ना। तोहार माई ने आए दिन हमरे महतारी से कहा, अपने महतारी जिन कहा, तोहार महतारी दुई अखनी यही। चश्मा लगाइन चार अखनी है। वो समय के हिसाब बोलत हैं। वहिन कलाकार, वो सिर्फ ये रुपया देखत ही। तब कहे का दो का हम? लागत गाय के लातो सब सहत है। सही है ने? लागत हाथी के लात सब सहत है। तोहार माई हाथ कौन लागत है? तोहार बाबू हाथ है। ऐसे तो दुनिया में थोड़ो होत है। अबे देखा, अबे यही सच के सजा थी, एक एक घंटा मेकअप होत, हम सबेरे उठ के सारा काम करब, गोबर दुआर करब, खाना पीना करब। अच्छा जा, हमरे बहुत टेंशन होता है। कथी बजारे आज की? कहाँ बजारे ना जाबा, जा भाई हुई पानी धर के सबेरे किहू हमारी इतना तकलीफ हो, तोहार कुछ चौचवाल देखे, बहुत अपने भाई के नहाए तू पानी के, भाई के नहाए के पानी भरा था, तू जेठऊ तो है, आपन तू इज्जत खत्म कर अरे दिया। भयो बिटिये बराबर होत। अच्छा, चुप रहता। चुप रही। यहाँ से नहीं लात मारी ही। आवत हो इनके तो तुड़ेंगे। आह देखा। जाए बजारे? झाँकत ही, लाज शरम ना आई। झाँके जाए। अरे बजारे हम। जा, जा, अब देखत हा, डेरावत है ये यार, ये बाप रे। अरे राम रे। अरे राम रे, देखा, देख लेंगे। भाई हो, देख लेही ना, भागे। अरे महाराज, हमार मनसेधू हमरे बस में ना आवे तुम। का दीदी? का? नमकीन खाबू? नाहीं खा, अपन भरा। जिन खा, हम तो एकदम पूछ लेना है, कहबो कि देवरानी हमार पूछेस नाहीं। का पूछ? आ हल्ला। अरे हमरी माई, मनसेधू जेठऊ तो हैं। अरे, तो आजकल नया जमाना आ गया। तो यहरी से आ जाए ना। लाज शरम ना आ रही है कि तुम्हारा अरे, तो इधर से आ जाइए। अरे, अरे, उ देखत ही हम। आपन जौन है, यही जमाना में, का वो कौन कहावत कही बे, दूसरे के मेहरारू आपन लड़के उहे निक लागत ना, आपन मेहरारू इस समय ना निक लागत। नमकीन मांगे ना, लगे लगी। इनके भाई होस नमकीन मांगत है। का बा? ये दीदी, इतना लड़ा जिन, ठीक बा, भाइयों कैसे? भाइयों का होत है? लाज शरम ना तो का देत है, देख ला। अरे हमारी माँ, छुआ के जेठौत हमरे सब जमाना में, हमार मम्मी उम्मी आज तक जेठौते खटिए बैठे ना आई हैं। तू कौन भय वहू ह? तोहार माई बाप कौन संस्कार तोका देहेन ह? तू हमेशा लड़ाई पुतारू रहत, हम देखी थे, भैया, भैया, हम कहत रही थे, तो उनका हम छू दिया, तो उनका भैया मतलब सही बन गए? घुस के काम करे अंदर बा। क्यों जेठौते के छुअत है? तो हमारा ही लायक रहे, सही बताई तो। अरे हमारी माँ, देखा, आपन भतार अपने मन के ना, देखा, हमरे बिल्कुल काला जानत है। लेकिन फिर भी जिकरे तरह आयो ना, दूर बैठी है ये, कि तू जितनी बाहर खा लो, हमेशा लड़ता ही रहा। हमार सरवा, इनकर हमरे तोरे के तो भरोसा। शर्म ना लागत, हाँ? हम चलिन जात है क्या? कहाँ चली जात हो? नमकीन लेके डोले। अरे, अरे, हमारी माँ। भैया भाग जा, है तो तोहरे सारा ना तू उनके पर चढ़ा जात है, कहो तू इनका छुओ नमकीन फिर पकड़ आता, तोरे लाज शर्म रक्षण आ जाएगी जे। ये बराबर हो, तू वहाँ क्या जाए समझाई बतिये। कोरा उठा ले। कोरा उठा, कोरा, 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 बिटिया है ना? कोरा उठा ले, का हो जाए? बिटिया है, हु है, कोरा ले खेलाई ही तो का? तो का भागे कोरे उठाई लेही का? कोरा उठाई करम जरी के। ए बाहर खलाऊ, तो हाथ करम हमेशा जरा जा, जब हो तब लड़ाई लेबू। हमार करम जरी उनका पकड़ लेहन तो इनमें तो ओका का हो जाता है? ले जाए कोरा, हुलरा होल करन ये। बाहर खाल। तो जितनी अपन भतार कस बस में कहीं नहीं आता होता तो ऐसे लड़बू बाहर खाल। हट। आज हमार ये हाथ में चला तो तोहर। अरे तोहर लाज शरम ना, क्यों जात भाई लोग जो ना हाथ पकड़ा था, पीछे पीछे वो नमकीन ले जो ना भतार काटो पोलझावत ही नहीं है। नमकीन खा तो नमकीन मांग ले रहे। कहो नमकीन तू तो आरू है मारा। अरे तो तोहर का जाए सब जाए बतिये। अच्छा बराता, तोहर हम जान गए कुल कलाकारी तोहर जाने। हम चले चुपचाप। हम संकात नहीं, हम सही कहते हैं, आया जिन तू पीछे पीछे हो जा, जा वही पीछे पीछे लाग रहा, जा चला जा। भाई, तू तो सोचा कि अभी इनकर कौनो क्रीम ना रह गई, इन मांगती नहीं, नहीं हो चुकी है, अब इनके में का रुआई गई, तो ये मांगती। और जाता, हमार तो जो अरे जीव जाए तो जाता है। रुकी, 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 रुकी। छोड़ा, वही लगे जा। नहीं, नहीं, समझा दो, हम उनका चेक कर रहे थे, कैसन जवान नहीं है। वही ना, नीयत पीयत ना चेक करना, हाँ। वही ओकरे पीछे पीछे लागा, आया नीयत चेक करे। अब ये समझा करा कुछ। आज सवेरे से एक बार तू हमें ही दुखत है। आज मेरे शादी सालगिरह रहा, बड़े अरमान सजाए रहे हैं, कम से कम आज 9 साल में कम से कम कभू तो कहे होता। 19 लड्डू ले आई? अच्छा, बता। लड्डू लिए, वो लड्डू खाए के पछतात है, लड्डू आई ले आवे। ए, बुनिया वाले लड्डू। खाए तो आज 9 साल पहले खाए ना हो, तो आज भोगित ना बैठ के। समझत ना है तू। आज ये सोची थे, दुनिया सरवा जश्न मनावत था कि खुशी के दिन के डेट नहीं पड़े तो ठीक है हुआ। तो सब कहें, "अरे, बियाह है, कहे मैरिज एनिवर्सरी है, मैरिज एनिवर्सरी है, हाँ, एनिवर्सरी क्या होई? हमार बर्बादी डे होई, बर्बादी डे होई।" तू ना आए समझता हूँ, सर, अच्छा, गाँव वाला, हटा। सर, गाँव कहीं आराम तू जान नहीं पावे, का? कुछ मनाइए थे। आराम से? हाँ। अरे जा, तोरा लाज शरम अरे। इहे देखत आई है, हाँ। उनका पकड़त कहीं दौड़ा गए, लप से हाथ पकड़, उ तोहर गाँव देश ना देखत आई है। और जब बरतिये गए हम बियाह लोग सजवे ढुक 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 ढुक, तब तो भाई जवान रहे हैं, नहीं रहे हैं, तब तो सजवे बारात लेके पहुँच गए रहे हैं, ढकम पहुँच गई हमसे। हम सरवा तब केहू दारू पी के उधर उल्टा रहेन, केहू नागिन डांस उधर करत रहेन। अरे मोरी बहन, केहू कपड़ा निकार फाड़ के भागा जात रहेन, केहू बहिनी सब दुआरे बारात लाग बा, एक जने देखे आन घरा में घुसुर गए हैं, छाटत हैं। अरे तो खुशी समय रहा, खुशी के दिन रहा। उ खुशी के दिन ना दारू पियो, गांजा पियो, फिर का मतलब? खुशी के दिन ना रहा, उ बर्बादी के दिन रहा। वही दिन हम बर्बाद भए, 19-20 मई के दिन बर्बाद हो चुके हैं। अरे बाप रे। और का भैया, ये जो सब कहा बड़ी आज जो ना तू सोचता है मैरिज एनिवर्सरी थोड़ो है। आज बर्बादी एनिवर्सरी है। और यही मतलब यही दिन, हाँ, यही दिन हम बर्बाद भए। दुनिया का जाने बैल खा, वो कहाँ ना आवे, बियाह के लड्डू खाते पछता ना खाते पछता, वो वाली हाल बा। उ बड़े धूमधाम से केथोक डेट देखे हाँ परत, खुशी के डेट देखा परत, आज खुशी मिले, लेकिन बर्बादी के डेट बड़े धूमधाम से परत था। 19-20 मई जा ना, वही पीछे पीछे जा लाग रहा, हमार कहा करे के सुनबा? सुनत ना है तो आप बतिया है। हाँ, सुनत हा, देखत है, जब तू भाई भाई पीछे पीछे लाग हा। जात, जाई छिनौना ले आए, मैरिज एनिवर्सरी है ना। हाँ, आज बर्बादी एनिवर्सरी है। हाँ, ये। तब? जा ले, हाँ, पड़ाका दगाई। अरे, सबके बियाह हो तो मैं बर्बादी एनिवर्सरी होता है। जा, उनके आत्मा से पूछो, बियाह ना होता है। नहीं। वो बर्बादी के डेट पर आता है। छिनौना लेके आउब हम। जा लेके आवा, वही दे दी, चुप्पे से ले जा। जेकर करा हाथ में हथवा पकड़ा है। नाही, तोही देबै। अरे आज की तो, अरे दीदी, मैरिज एनिवर्सरी आज तो हर रहा। हाँ। अरे हम पार्टी आज ही दिन हम बर्बाद रहे थे। आन पार्टी ले हमरे लगे। आन ला करना, ले जा नहीं, नहीं, ले जा नहीं, घर ले जा। अरे भैया। नहीं ले जा। हाँ, हाँ, आज छिना लिया हुआ, छिना लिया हुआ। अरे आज लिया हुआ। Happy marriage anniversary. हाँ, हाँ, ठीक है। हैप्पी मैरिज एनिवर्सरी दीदी। अरे तो ले जाए ना इनके, उन्हें ले जा ठुसाई ही तो खुदे। ए, प्लेट जमीन चकाई देता। अरे, तू अगर कहबू तब तो कब दुहा निमी पड़ब चढ़ कूद जाई धड़ाम से। और का? हाँ, अरे, फुल्की लियाओ, छोला लियाओ, चाउमीन लियाओ। साथे ले जाया, इनका साथे ले जाया, इनका साथे ले जा। तब हम अकेला जा, जा, जा। हाँ, जा, तैयार हो, जा, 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 तैयार। अरे, तैयार, अरे, इनहु के लिया जा, तैयार, चल, तैयार। मेकअप को, तू तैयार हो ना? तोरे साड़ी उड़ी के सजेशन कह दे। जा, तू तैयार हो जा। लेके आओ, फट जा। जरन हो ये बात है। चल, लेके आओ। हमार आत्मा जरत जब हम आई, तब तोरे जलन आई, वैसे तो उजर के मर जाबो। अरे, लोअर पहन के तैयार हो, चला। ले, वही क्या है, ठंडा फंडा। जाओ, नहीं के लिए जाता नहीं। चला, चला, ना जाते हैं। चला, अब हाँ, नहीं यार, जाए। उठा, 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 चला। चला, रिसियाओ जिन, रिसिया वो जो नहीं है, साल भर सिया रब। चलो ठीक, जा, हम धूमधाम मनाए लेबे, जा। उन्हें के लेके जा, उनका फुल्की पानी खियाओ, ठंडा पानी पियावा। तू चला। जो ना है, गर्मी में और उनका दिमाग गरम हो जा। नहीं, नहीं, चला। चला, चला। ई तू हमें देख ना कूदत है। हाँ। उ जब आवत हिन तोहरे का, वही रानी साहिबा जब आवत हिन ना, तब उनका देखबा, मुस्की मारबा, उनका देख देख कहबा, "चल तो कुछ ना ले आए।" सुनावा तक हम, मतलब, ई चीज खिया सके थे। तो हमें ना, और इतना दिन तो ना के वो कहा कि चलो तो कुछ छेना खियाई दे, फुल्की पानी खियाई दे, समोसा जलेबी खियाई दे। जब से ओ आ यही लोअर टी शर्ट पहन पहन आगे पीछे चला चलत ही नहीं है, मेड़रात ही, नमकीन ठुसवावत ही, दूसरे के जोन है भतारे के पटहिन नमकीन खिया के लाज शरम ना आवे। तो साल भर में एक दिन मैरिज एनिवर्सरी आवत है। हमार मैरिज एनिवर्सरी हमार बर्बादी है। चल तो चला। इतना रिसियात हो कि बियाहवा के फोन, बियाहवा के पहले फोन में बतलाता तो नहीं रिसियात रहता। अरे हम जानत होई तो तू, हम बियाह के बाद तू बदल जावत, हम कतई बियाह न के होई। तो गाँव को सब रणुए हैं कि बारे में जान नहीं पाओ तू। तोहरे बारे में हम कैसे जानी, तोहरे गाँव में सब रड़ुए लड़ुए। अरे तो सब रड़ुए तो गाँव में रहे, बियाह तू हमारे गाँव चढ़ा जिन बता देते ही। तोहरे गाँव। ए, चल तू ना। जा, जेका देख मटकत है, हम कुल तहार शान मटकी देखत है। हमें जानत है कि इनके लड़के बच्चे, अब जवान दीवान नहीं ना आई हैं। ओ नमकीन देखावत है, आरी बगले में लड़ात है, उन्हीं देख छेना, रसगुल्ला, बोली बोलत है, ले जवैया जा लेके। ना जानता उनका। तोहार माई वो नहीं देखत है कैसे नहीं। तो उनका हम चढ़ावत है यार, तो खाना बनावे पड़े हैं, उन्हें खाना बनावे पड़े। अरे भैया, जा तू, आज 9 साल से हम अपने हाथे बनइले खाए, उनकर जौन है सास पतोह के तेल चुआवा एक पसेरी, मिर्च मसाला हम खाए न पाउब, हम अपन बने खाए ले, हम सादी रोटी नून रोटी खाए ले। चला, चला, तू महाराज, आ तू कमा, पनीर बनाते, पनीर। जैसे में भोगे खोते। पनीर बनाते। आ फिर ये आवत है, ले जा। ये देखा, तू हमेशा हमरे पीछे पड़ी रहत हो, हम बनउबे न करब। ये बाबा, तोहार बनवा बवासीर सब होइ जाते, हम तो इतना नॉर्मल तोहार बनवा, तोहार बनवा सब खुनहिए बवासीर होइ जात है। तोहार बनवा यहिया होइ जात है। तोहार बनवा सड़वा वाली होइ जात है। हाँ, लड़, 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 लड़ ले, लड़। अरे लड़बुआ नहीं, आराम से लो, बजाए दो, अरे, इनका तो देख का ये लाइन मारे, हम तो तोहार समझते हैं। जा, जा, साधारण भतारे से लड़त हो, तू हम कुछ लड़बू, देवरान भले। सीधा है। और? अरे जा, जा, जा। जा, जा, जा। देखा कितना सीधा है ये। कितना सीधा लिया जान का। हत्या का तो गऊ हत्या है, सीधा गऊ है नो गऊ। हाँ। साँड़। तोहार खाना जब से खाए हमार नटई जरे लाग। बहुत हमें बने दे रहो खिरिया, हमरे तो उल्टी होई गई। देवरान हो, देवरानी नाम कलंक हो। जेठान हो, भछाई हो। का वही है? तू हमार के देवरान के भतारी के जौन है से पटवत ही। चल, तू का है? तोरे भतारी के हम पटाए हैं। कब्बे से मेड़रात हूँ, मधुमक्खियन के नहीं भिनभिनात हूँ। बड़ा बड़वारन जिठाऊ तन हम खाना पानी उनका दे देबे, मार तू के होत हो? कहे ना रे। हाँ, हम का सास बस में कैले, उसे सास बाटे जौन है सुगरे, चश्मही सास। वैसे तहू सुगर है बाहर खलवा। हमरे सास के एक शब्द बोल जिन, खाना पानी बनाई देतन, ठूस अरे, काजू बादाम राते रात हमका पानी ना पूछे रही में। हमार बाप देखे, अरे, ननू के रोटी सब्जी खियाए रही हूँ। तोहार बाप वो का खियाए रहा? हमार बाप वो छप्पन भोग खियाए रहा। तो का खियाए देन, कोनो जग जीत नहीं था, तो पद रहा। हाँ, ये हुआ। हमारे बाप ने, बाप को तो नहीं पता का करते। देखो, बताओ ना, हम जाए। अरे, छेने का होता है? हाँ, 12 बजे रात की छेना लेके जाही, रसगुल्ला लेके तोहार भतार धर देई। जा लेके ना, हुक लेके चली जा। जा लेके। ऐसन बज झाड़ालू हो, तू कहाँ नहीं? अब जा, चला जा बस। चले का तही? देखा, अबे, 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 सिर्फ दिखावत है। इनका देखत है, इनका हम देखी थे। 140, चला, जल्दी करा, जल्दी करा। चला, जल्दी करा। हटा। चला। उतनी बात न करब। कहाँ करबू?